तो नमस्ते भैया रे, आप सबके हमारे चैनल में स्वागत है। हम सब वीडियो बनावे आ चुका है नए लोकेशन पे। ये हमार बगिया बाटे, हमार मतलब घरे का है। तो कहिए देख लें लोकेशन कितना मस्त है, सब खूबसूरती में आ चुकी है। आओ हो, आवा आगे दिखाई जाए घूम के। अब आज मामा के वीडियो यहीं शूट होए, यही बगिया में। पूरी बगिया दिखाई दो चारों पे। हैं? हाँ, कि नहीं। जान ला कि पहले साल फरा आयो कटहर, उ एक ही उ कटहर, एक ही वो कहती बाटे। पहली बारी दोनों पेड़ पर आ, जैसे मतलब एकदम साथ ही रहा है, वैसे तरह फरा है। कहो, तोरे खें चिरिया कहाँ गिरे रहा? अरे यार, हम के पेड़वा एकदम खत्म हो गया। चला वहीं देखावत है। तो भैया देखत हाँ भैया, ये पर तिल्हार खेला जाए, कहीं जान भाई बना है मामा। और आम एवं बहुत बड़ा बड़ा होत, कम से कम इतना बड़ा ताई आम होत है। अगर जब बड़ा होए पाके तो फिर आप सबका हो सके फिर ब्लॉग में आए के दिखाई पक्का आम कितना बड़ा बड़ा ताई होत। अबे देख लें कितना बड़ा बड़ा ताई है, दिखाई दे एकदम। जूम कैसे जूम करा वही पैसे। हाँ, ऐसे ही दिखाई दे। और कहीं दे। तो भैया, आप सब देख लें बस। तो मिठास है वो? मिठास नहीं यार, पाके के बाद अथाह मिठास है, कच्चा के बाद अथाह, कच्चा रहे के बाद खट्टा राखो। आम एक बगिया है, अमरूद एक बगिया है, सब हर चीज एक पेड़ है। वो कहती अनार, अनार झुराई गया यार। तू रहबे ना बे, जब रहत रहे तो पोलन पासन करत रहे। अनार झुराई गया, नारियल पेड़ है, नींबू के पेड़ है और केला के पेड़ है। एक ऐसे देख ले यहाँ में, अब हो मन दिखा दियो। जामुन के पेड़ है, कहती, एक ऐसी बेल के पेड़ है, बेल फरा है। अमरूद देख ले, अमरूद सबसे ज्यादा अमरूदे का है और आमे का है। तुम तो सब लगाए रहे। हाँ, एक ऐसी जितना ही अमरूद दिखाता है, ये सब एक लाइन से सब हमें लगाए रहे हैं। और इन्हन अमरूद नवा पेड़ लागे हैं। और एक ऐसी एक आम झुराई जौन चेरी गिरी रही है, यहीं एकदम नामो निशान ना है कि यहाँ पेड़ रहने। हियाँ? मामा वहाँ अचानक जाके पहुँच गया भैया। एक ऐसी एक आम यार फरा है खूब। एक ऐसी आप सब देख लें, जितना ही सब एमन दिखाओ। एक ऐसी पीछे देख लें, पूरा खेत, जितना खेत दिखा था, सब हमार खेत आटे। गेहूं कट गया है एकदम। आपकी खेती ना भवा? आपके क्या कहती है, ये तब है, बस आवा, इहो दिखाई दिया, आवा जल्दी। जब मामा ना आया, तो दिखा देती। बहुत दिन बाद भैया आए हैं अपने बगिया में घूमे, नहीं घर आवे के नसीब ना रहा, बहुत कम आ पाई थे, बहुत बिजी रही, छुट्टी ना मिल पावत। देख रहे कोहड़ा आई, सब कोहड़ा, प्याज, ये सब हम देख रहे हैं। एक ऐसी परवर का है, परवर। एक ऐसी हमार गाँव है, इतना बड़ा गाँव है। देख लें, परवर आए गई थी, लौकी या शायद ही लगा है। हाँ, लौकी नहीं आते। बस भैया, ये इतना हमारे खेत है, बगिया है तो छोटी सी। यही हम बहुत मजा आवत रहन पहले से, जब सबको रहत रहे ही, पहले यही वीडियो बनावत रहे हम सब। अब मामा के साथे चला गए, मामा के साथे रहे लागे, तब से जान ला हम आगे बढ़े थोड़े से। थोड़े से ना, ढेर आगे बढ़े। हाँ, बहुत आगे बढ़ गया ही जान ले। आप सब ऐसे सपोर्ट करते रहिए तब आगे जावे। फिर कबो देखाओ ई लोकेशन कि आगे लोकेशन ही कैसे रहे, का बदलाव रहत, का नया रहत है, का पुराना रहत है, सब आप सबका देखे के मिली। एबिना आज चला आए ही, अब फिर पता नहीं कब आई हियाँ घूमे। घरे ओरे आई, दिन भर के आई थी बस, कबो आई ना पाई तर जा देख था रहे खातिर। तो चला भैया, वीडियो शूट होए लागे, दिखाए पाऊँ तो दिखाऊँ, नहीं फिर आप सब सपोर्ट करिए, बना रहिए ब्लॉग में। धन्यवाद, जय हिंद, जय भारत। गोड़वा कहाँ जाए है ये? अगर छूट गयो गई, वही बात हो रही है, लटका रही है। जानी तेरा गोड़ फंसा, अगर छूट गया, टूट गया गोड़ ना। हाथ छूटत तब टूटत। झगड़ा टूट गया तो है। लंठाई ना करे का भाई, 29 तारीख का टिकट है। की परपरान हो। पर ये है, एक बात यह भोनका खूब काटी। हैं? एक चले गया। पूरा लग गया। पूरा इस तरह जाबे ना करे। इस तरह बहुत दिक्कत हो, लेकिन वैसे ना। ओए, इस तरह मारबे चार ठी ना। वाह, गिरा दे, इस तरह बहुत टिकोरा यार। ए यार, हम हिलावत ही, हमका दे। भागे। अब भाई बाबा ये गरियबो करिए, सीएम तो इनके कह देबे एक नहीं। बार हम खा ले जल्दी से। ये तो कैमरा हम दिखा दी टिकोरा ले। भैया देखा टिकोरा चोरा ले यहाँ, तोड़ लेन। तोड़े ना गिरा है। इन्हें एक वीडियो बना लेते, दिखाओ तो इनके कह देबे नहीं तोड़े। नहीं तो भिला रहे ना, मैं तो वो ट्रेन। हमारे पूरा घरे वाले देखेंगे, देखा थे वीडियो। तो हाँ। एनऊ, या देखा एनऊ चढ़ा। गिरा है। हमारे घर वाले वीडियो देख लेत जाए। हम प्रैक्टिस करते ही होता भी नहीं यार, चिल्होर खेले का है वहीं। आधा। दो दो जने, हाँ, देख लें। चट्टा। यार, वो तिवारी हम काम पकड़ा गए। के सीकर गिरा हो, सीकर पक्का हो। हम ले रहे हैं, हम कब से ले रहे हैं? एकदम पाक है यार। पर हम कान के खाई ना, जे रगड़ जाए ना, खून बहा लागत। अरे, अरे, हाँ, अरे, बहुत मीठा है, इतना मीठा हम खाए ना रे कहो। एक आध बाल्टी लावा, शरबत घोल लीन जाए। वह आमोक शरबत घोरिए। ये काहे आमे शरबत बनत है? हाँ यार, आम भूज पे यही, पे यही, पे यही, चला। बनाए यही खुदै। इसे फालतू काम ना करा। यार, तू इधर चढ़ गया तो। काटा यार, सत्यम। अच्छा। क्या होता है? जय भगवान की। यार, हम ट्राई कर। हट जा, हट, भागा बताई। देख, हम चल गए यार। तो भैया देखें, सब खिलवाड़ के यहाँ ही हैं अभी, वीडियो वीडियो कुछ नहीं बनता है। देखें इनका। तो भैया देखे, अभी मस्ती होती है, देखें। चढ़ के बैठ गया तो फिर। खेल होता है। के चोरवा है हो? शैलेश। हाँ। जा, जा। मामा, गाछे से कूदे मामा। ले मामा। नहीं। मामी। देख क्या? वो बता दे, टांग पीछे निकल के बात खत्म। ए, आया बैठा, एक्शन है वो, इहाँ खेलिए तो। अरे, का जने महू छुअत जावे भाई, कौन है, सब नहीं छुअत हा तू सब। अरे भैया, के ला तू? ए, वो हुआ हो तो चुम्मता, हुआ ना, हियाँ करा जात है। छोड़े के बाद चुम्म के तब बहाए देता माना जाए। चला, तुरंत चुम्म के बहावा। चला, हे सत्या, शैलेश जा। शैलेश उतरा हो। आ, मामा, चढ़ा तू। अबे ना, छोड़े के बाद बहावा जात यार। अपने स्तर ना खेला जात। बताओ तो पुराने जमाना कही खेला नहीं जानता है। चढ़ा मामा, चढ़ा सत्य से। चला बस कर, खेला जाए। यार मामा, तू ही हो गया। चढ़ जाए अब, रेडियो प्ले हो चलता है। यार अब एक काम कैसे बताए, टूटे कि ना टूटे। 70 किलो कही। ज्यादा आगे जी ना रहो। का यार, ये तो बैठ गया। लेकिन एहो जान ला, कूदने नाच जाबे अगर लटके तो। ये मटकी ठोसी बा। हाँ? ये मटकी ठोसी है। नाच के गिरबे तो चक्कर आई जी। चुप रहते तो। लटक के कूद जा ना, गिर जाबे अब। ऊपर माटा मुड़वा पे। ए भाई, ये कौनो पेड़े चढ़ा जा सारे तो ना। उझा आया कौआ पे। कौने पेड़े हमका चढ़ा दिया, हमका लंड समझ के जा तू सब जने। इनके मुड़वा घाव दिया माटा के। ए, उतरा था यार। ए, ए भैया, उतार बे, दमकल गाड़ी बुलाओ। उतर बे यार, सही से उतरता है मटवा। ए भाई, माइक तू ली ना। हाँ? ओकरे बाद मैनेजर का आवत है, 8 घंटा भरे आए हैं वहाँ बैंक में, कबे तो आ गाँव से सब भाषण सुनिए वो। मान ला मैनेजर नहीं बनाए थे। सही रही ना? तो यार, एक घर में एक तो आए, ये ने कहा तो घर में मटका टांगे आ गया। अरे कौनी गली में भटका यार, कौनी गली में भटका? कहीं सूरज कैसे आता था, कहता हूँ। मामा नस टाइट हो गया मोड़ी। ए भाई, बग्गा कहाँ चला सीन है, बग्गा के लगे हंसा जाए। बग्गा के लगे हंसा जाए, बग्गा उखड़ खाई है। का बोले? कौन है रे? अब आए में पता चल जाए, जौन रात में बाफड़ा से डराइत ना। अब आए पता चल जाए। तुरंत चला सब चला। आवाज देखी तो। चला, चला, चला। यार, जानता है वो, बिना मजाक ना करता है। या चिलबिला, वो आया, वो चिलबिला। बेले के पेड़, अरे चिलबिला। बेले के पेड़, हाँ। यही पे एक दाईं तिर्री गिरी रही भाई साहब, जानता है। बेलवा 1 घंटा झूले लाग सामने, ऐसे टन टन। और बाबा जुआता है? जुआता है ना? बाबा, जय राम। बाबा चलते ही जय राम, अब चला जाए। का थे बाबा? एक खटियो जौन और दौड़ रहा है, ओका खोल का दे दे, हम हुआ मतलब हुआ अपने का, ऊ दीदी के अपने। अरे। दारा सुखावे के। अरे, ऊ साया सुखावे के। हाँ, का हो कहे? नहीं बाबा, सो तू आराम से एकदम, कौनो दिक्कत नहीं ना। या बाबा मस्त आदमी है एकदम। एकदम मस्त यार, मस्त मौलाना आदमी है पूरा। का वहाँ? पूरा। कहता मस्त मौलाना आदमी है। यानी कि मजाकिया। हाँ। पुराने जमाना का हाड़ है इसमें। तू ही ना एकदम पुरान वायरिंग होइ गया। एक रोमा के टेढ़ न कर पाए तू हम। पुरान वायरिंग होइ गया है। तू हंसत है जैसे लागत है हम फ्री वायरिंग है। ना, ना, तू हंसत है ऐसे लागत है कि हमका तेल दे दे के नचावे पड़ता है। अरे, साहब, जैसे राजा कोटवा दिखात है।